है। राशन नहीं मिला है, आज इनसे मिला था। ठेकेदार, जय सीताराम। जय सीताराम। कहाँ ढकेले चला आवत है बुढ़ऊ? राशन ले आई। हम बुढ़ऊ है, तोका देखाई में आवा, कुछ समझ में आवत बा? हाँ? बुढ़ऊ तेरा कहा गए? बुढ़ऊ कहा गए? बिटिया के बाप का तोहरे समझ में आवत बा? हाँ? अरे, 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 बुढ़ऊ कहे के मतलब हमार उ नाई है। अरे, दादा चला आवा, रसनवा ले। हाँ, लाइन पे ना। हमका कुल इकट्ठा जा। अरे, फ्री राशन आवत है। ले आओ कार्ड दे। ये कार्ड दे है यही। अरे, ई पीला कार्ड है, ये कहाँ गए रहे? अबे हम गए सरवानी के यहाँ बियाह पड़ा रहा। क्यों रे? कुछ दे के पड़े, कुछ दे के पड़े। खाई, खाई पड़ जाए। अरे, तो अब मिले, अब बंट गया है, तो कहाँ से आई? बटेदार, हम जब आई, तो भाई तू हमका नखरा दिखावा था, का समझ ला। अगर ना तो हम दरखास्त दे जब डीएम के ना, तो पता लागे, तो गाड़ी मोर्चा आई जाए। अरे, तो पीला कार्ड वाले के बड़ी बात दादा, तो समझ न पावत, हम का कहत है, हम बहुत समझे, बहुत समझे, एका का कैसा है, कौन जरूरत बा, हम का लेके पड़े। करटवा सरकार दे बा, पीला हो, चाहे करिया हो, चाहे लाल हो, तो ओकर राशन दे के बा कि ना? 3 दिन से बटत बा, अब तू ना ही आए, आज आवत है, कहाँ से दे? अब का हमका न मिले का? राशन तो आज बटत बा, हम गए सरुआनी के यहाँ फंस गए। आ, ठीक है, ठीक है यार। आ, कैसे फंस गए? जहाँ गए बारात आए बा, तू वहाँ फंस गए, ना आवे के मौका मिले, तू कहता, आसिफ के छुप जाता। अरे, हमके कौनो मेहरारू फंस गए। अरे हाँ, बता, बता, हुआ। अच्छा दादा, अब निकला, तू कब्बे से दिमाग चाट लेने है। पीला कार्ड जब बंट गया, तब अब चला है तू। अब मिले ना, निकल ले, निकला। चल, ठीक, ठीक है, समझ लिया। हमारा नाम है बतासा दादा, हम तोहार देख ले, देख ले, जात ही घरे तोहार देख ले। अरे देखे ही सारा दिन बैठा रहा भाई, आया खूब देखे। कटे जाए बना है, चौधरी बन के बैठा, देख ले, तोहार देख ले। लावा काट दे। ला कोटेदार। काव देत है? अरे यार कोटेदार, कार्ड देत है का, सूरन देत है क्या तोका? जब दिमाग दुरुस्त रहवा करे तब आवा करे राशन ले। कि कार्ड है कि बियाहे कार्ड है? तू अब राशन लेके आए कि यहाँ न्योता दे आई है? हाँ? बूढ़ी बूढ़ी के न्योता का? अरे यार, कार्ड है। अरे बियाहे कार्ड है, कार्ड तू कवन कार्ड देत है? देखा दूसर होई ले जाए दे। अरे कार्ड ना हो भैया, शादी कार्ड है। हम तोका कार्ड खातिर राशन लेके होए, ना तो निकल ल तू। आप जे जने आवत है, राशन ना ले आवत है। क्या लागत पूरी खाई खाई गए हैं पगलाई। कार्डवा काहे ओका झोलवा में धरे के, हमका लागत कार्डवा हमका धरे के, काई शादी कार्ड होई गई। कैसे यार, देला हम परेशान अब कहाँ मिल पाए? अरे, काहे के ना मिले यार कोटेदार? तो मनई ना चिन्हते। अरे, चिन्हत है भैया, तो जब तू कार्डवे ना लिहत, कहाँ से देई? अपने जेब से कार्डवा दे। है भैया, अंदर राशन में यार लग जाई। देखा, राशन इतना बांटे। बैठे ही सवेरे से, एक जने आए, तो हाल कह देन, तू आई है, तो कार्ड ही ना लाई है। लेके जाबे, वो सब चढ़ावा जात है। पूरा ब्लॉक में छानबीन होत है, समझे? ई धांधली ना चल पाए, मिले उले ना। चलो भैया निकला, और दूसरे का वही दे। बताई दे है तू। एका समझ ले कोटेदार, ठीक कर देना ये है। एका बताई देत ही, तोका देख ले। अब ऊ मार मारब, ऊ मार मारब, लतिया मुतिया के मारब। का बताई देत ही। देखा इतना लतखोर कोटेदारो दिन समझे। तौने लइ चला है ना इतना बड़ा झोल। चला, आओ भैया, दूसर के आओ। अरे जय राम कोटेदार। जय राम, जय राम भैया। दे राशन दे। राशन? राशन तो खतम होइ गए भैया। पिछली बार तू ऐसे कहे रहा, पिछली बार जो है, यह नौटंकी कहे रहा, लेकिन अब हमका चाहिए, चाहिए, चाहिए। अगर ना देबा, तो भले 100 नंबर फोन कर पुलिस बुला दे, चाहे जवन हो जाए। तू समझा मिट्ठू भैया। अरे काव समझी, काव समझी हम, हम हो लूट ले, हाँ, लूट ले क्या? हाँ, लूट ले कई बार। जितना ही लूटा था कोटेदार ना, उतने तोका कम बाटे। देखा कोटेदार, आदेश ना चले, हमका राशन चाहिए, चाहे जहाँ से द्या। हाँ, तो हम जानत बाटी, गोदाम में राशन भरा है, सोचत है ऐसे कह के हम सबको भेज दी और चुप्पे से राशन कुल बेच लेंगे, हाँ? हम जानत रहे तो, हाँ? तब 5 किलो बा लेबे? 30 किलो राशन दा, 30 किलो लेके तब जाब। हे भैया, 5 किलो राशन देते न, कहो बतावा, हमार 25 किलो होता, अब तो 5 किलो दे के छुट्टी लेबा का? अरे। ए, चूतिया समझे बाटा हमका। अरे भैया, मिठाऊ भैया, तू तो कैस मिठाऊ? एक जान लो कोटदार। जितना मीठ है ना, जितना हमार नाम मिठाऊ बा ना, उतने हम तिताऊ है, एका जान ले। एका जान ले, हम तोका जेल भेज के रहबे। बहुत लूट ले तू। अरे भैया, ऐसे जिन करा राजू, तू शायद तोरे साथ भरोसे हमार कोटा चलत बाटे। हाँ, कोटा चलत बाटे। तो 5 किलो तो छुट्टी लेबा। हाँ। हमका राशन तो लाल जी बांटत है। हाँ। जा, चली जा, मिल जाए। 1 किलो कम ना होवे चाहिए। अरे दे दे मावा, जा, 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 चिंता नहीं करा। कहो कोटेदार। हाँ। तू उनका देत बाटा। हाँ। हमार रसनवा कहाँ का? अरे भैया, रसनवा आवे, बुढ़ापा आदमी है नहीं, अब वो कहाँ जाइए कमाए? तू अरे तो हम कहाँ जाबे राजू? हम तो घर दुआर छोड़ के बाटी। काहे टेटात है राजू, कब बस खड़ा है? हाँ मावा, जा तोका मिल गया राशन, जा लेके जल्दी। जा जल्दी आ, दूसरा आवत है ना और केहू। जल्दी जा निकला। हाँ, बड़की माई, पाई गो रसनवा? हाँ, बेटवा, पाई गए। अच्छा, केतना पाऊ रुकबू? अरे, रुकबू? केतना पाऊ? बेटवा, 30 किलो ने 2 किलो कम कर देहन। अच्छा, 2 किलो कम? हाँ, 2 किलो कम। और बेटवा, ई जाना के झगड़ा पुपई ना, इनके बढ़िया से मन मिला के मतलब कि ले ला राशनवा। तो हमका देते ना, कहते, कहते 5 किलो देबे। 5 किलो ना, हम 30 किलो पाए ही। हमार कौन उजरका कारड रहा तबो। अच्छा ठीक है, जा ले, जा ले, जा ले, देखे तो कैसे आए थे हमका। हाँ, जा बेटवा, देखे तो आज हम। जा तहूँ ले ला। हाँ, आज हम बवाल खड़ा कर देबे। कोटेदार, उनका 30 किलो थमाए द्या। हाँ। हम हो जा। तू का करबे राजू? हम का करब? गाड़ी में ना आउब हम। अरे यार, का सोच बाटे, हमका देबा कि ना देबा, हमका का बतावा। अरे, उ कुछ नाहीं। का कुछ नाहीं? हमका चाही राशन, हमका चाही, हाँ, चाही जहाँ चाही हमका राशन। कहो बतावा, राशन तो धरे बाटा, आ कहा तहाँ नान खतम होइ गई। ये देखा, ज्यादा रोबा दिन, कार्ड दिखावा। अरे यार, कारड हरदम देत रहा उसे हमका। अरे, अब तोहरे मेहरारू मोह करता ही, वह दुल्हनिया बार बार आवत रही, अब ओकर मोह करता ही तो तू कब्बे तो मूड़े चढ़ जाते हैं। मिले उन्हें ना, कार्ड लावा, लाओ, लाओ, लाओ कार्ड। हम अपने उतारू हो जाब ना, ऐसे ना कोटा चलावा। जब हम कार्ड बनाओ यार, ये का करबा कार्ड राजू, तोका तो हम उसे दे दे भाई। हाँ, आज कार्ड मांगत बाटा हमसे। क्या हमका बाटे? अब तू ऐसना मनबा कोटेदार, तू ऐसना मनबा, तहार चोरी हम सब जाने थे, सब चोरी हम तहार जाने थे, जान ले आप। देखा हमार तू कुछ उखाड़ी ना पउबे, समझे? उखाड़े क्या? हाँ। अरे अब तू ना जानता तू, हम वो चीज उखाड़ लेम ना, जो सोचे ना होबा तू। जान ले। अब तू जेल कटबा, अब तू जेल कटबा। जा अब हम देख ले। जाते सीधे थाना में। जा देख ले, जा। हाँ ठीक है, जा जा देख ले। जात, जात ही हम। यहाँ रोबात है ने। जय दिन के हाथ तैले हाथ मारब। ये नजर भी नहीं आया, समझे? अच्छा, हमार मेहर मुँह देखावत रही, ये राशन देते हैं ने। ए कोटेदार, अगर हम तहार कोटी कोटा न छोड़ाई दे, नहीं मांगबा, रोड पे ले आए दे तो काहे का जान ले। जाते पुलिस ले आए क्या वो? देख ले तो काहे का जान ले। अगले नेक्स्ट। कहाँ हो? कहाँ चला? राशन ले। उ राशन खतम हो गया भैया। 4 दिन से बटत रहा, कहाँ रहा? मेरा मछली मारे। मछली मछरा खाई, ये तो दिमाग खराब दिन है, जाए जने आवत है, क्यों मछली मारे जाता है, क्यों सौरी पकड़े जाता है। ये चला आया, मिल जाए। कल ले ले, लग जाए। नहीं, 12 बजे लावत रहा, हम तो कहीं देत रहा भाई। और वो कितना दे भाई, जा निकल ला। चलो ना भागा। जा भाई, ना जा भाई। देखो, राशन ले हम जाबे न करब। राशन ले हम जाबे न करब। तोका समझावत ही कि माथा मार सनकावा दीन। हाँ, का करबे तू? हाँ? हाँ, करबे। लाल जी, उ ले तो कोरैया निकारत है। अब हाँ जाई है कैसे न? जनाब, कोरई लेके आवा था। राशन दे, कुछ भी कोटे का। जौन सरकार चलत बा, जौन करे खोज कई ले, जा। चलावत रहब ऐसे। जा जाए। हाँ। जा राशन ले। आ, मिले उले ना, चला, आया। 1 बजे चला आया, रतिया की। जाबो न करब। जाया। हमका लागत है कौनो तालाब में मछरी फछरी पकड़त रहे ना, वहीं चला है ना मुँह उठाई के।